ओनही कहेन चढ़ के तोड़ ले, एका मंडी में बेचे होए सबेरे। अच्छा, तू मंडी में बेचबू? मंडी में बेचबू? हाँ? अरे, भैया, काहे मारता है यार? मंडी में बेचबू? रहते मारे, हम आज पहली बार आ रहे और कबो ना आवत रहे तोरे पेड़े पे। बड़ा मच्छर लागत है साहब। हे बाबू, हे बाबू, गजब होइ गया। हे जान के चौंका देहिस। का भा? अरे तो आराम से आवा, बतावा। बतावा तो जानता है? का भा? गड़हिया घर पनिया में आ गया। गड़हिया घर पनिया में कैसे चला आई? अरे हमार कहे के मतलब कि जौन आटे गड़हिया के पनिया घर में आ गया अपने। अरे तो उल्टा कैसे बतावत हा? अरे अब जल्दी जल्दी में निकल गया। हम कहते बाबू। ओकर दीन जाए, का करे क्या है? अरे ओकर दीन जाए ना, कब तक ऐसे रहा जाए बतावत हा। हाँ, हम तो कहत ही ना, हो तो दो चार टाली माटी करा के पिछुआ ऊंच कराए देते हैं। अरे यार, पगलेट रामा, दो तीन जगह काम लगाए रहे। हाँ। हमरे मौके पैसे नहीं मिला। और जो ना काल गए मंगबो भर कहता भैया 14 तारीख ले है, 15 तारीख ले है। कहो। हाँ। ओकरे बाद राखी ऊपर से आई गया है। राखी तो आई गया। हाँ बाबू, राखी से याद आए। हाँ। अच्छा ई बतावा। हाँ। जब जीजा और दीदी अइहें घर अपने, हाँ। तो का हम जौन मड़इया के तीरे उनका बैठउबे? ई तो चुअत रहे वैसे न भदर भदर। एकर बेटवा हमहू जानत ही, का करी अब, अपनाई कैसे करबे करी हम बतावा। हमार कहे के मतलब अब बिट्टी हरे अइहें, गम्हैया हरे अइहें, वापस अइहें। हाँ। तो जैसे हम तो वैसे उन्हों रहिहें। अब मान ले जैसे पैसो पाई जाब हम, हाँ। 2-4 हजार कमाने ही। हाँ। आप पहला चार छठी चद्दर दे देबे, वही 1000-2 हजार बच जाए, आप बर बिदाई दे दीन जाए। सही कहा था, खर्चा मूड़े ढेर आई गया है, ना तोहरे काम चलता है, बहरहाल हम तो कमाते नहीं ना अभी। मुला ई है। का बाबू? एक काम करा करा। का हो? जहाँ काम धंधा पाओ करा, तुहू चला जाओ करा कमाए समाए। का बताए बाबू, कमवा कम करे कैली, पर हुमा जांगर लागत है। अब जानता जांगर हमरे यहाँ ना है। अरे तो यार, तुहू बतावत है, अनाप शनाप बोलत है तो रंज लागत है। बिना जांगरे का जौन आटे रुपया नहीं आवत जेबी में। एक बात और बाबू। हाँ। अगर जैसे हम कमाइन पे ध्यान दे देब ना, हाँ। तो गौना भरे में सबसे आगे होइ जाब, गौना वाले पीछे होइ जाइए। पागल, तो और अच्छी बात ये है। एक तय कहते का कमाई, जैसे गाँव वाले बाटे न वैसे हमहू है, ठीक है। खैर, कहा तो ठीक है, है बतिया। आय, मुला चीज है। का? हम तबहीं सबेरे गए रहे, 10 बजे गए रहे, तो तीन साँड़ आ रहे हैं। ओका संझे चला जा, पहले धान देखे आवा। अच्छा। अगर आरी बगल आए हो, तो दूरी में खेद देहा। अच्छा, हम सोचे सिर्फ देख के अवाइन का है। मारब एक कंटा फिर भाई तोहका। चला जा। मतलब सड़वई चर ले हैं। अच्छा। हाँ, जानू के कौन चरी उड़ाए यहाँ। तोहका कहत है बाबू, जौन अटक कटहवा तार आरी आरी घेराई दे, सुनते हइये ना, हम इनका दौड़ावत है। अरे तो जौन थोर थार आ रहन कसा है, ऐसे एक आध महीना और कतो काम लगा ली तो अब फिर लाग कस दिन जे बस। एक आध महीना काम काम करत करत मारत हा, कुछ ना कर पावत हा तू। अपना जी सब होए आराम से। वह निहा दिया, जब तो कमाए के उम्र रही तब तो दारू पिया खूब, पैसा सब उड़ाया। अरे पागल राम, अब पियत ही, अब तो छोड़ दे ही। अब तो छोड़बे करबे, अब का भैया है, 10 बस्सा जमीन बची है कि तो ये दो कमरा, हम तो कहते यो बेच के ना होत पी लिया। अब सब थमा रहे, अब पियब खाब ना। चला, हाँ बताओ, हमरे जेब को ज्यादा परेशान जिन कर भाई, बता देते ही। अरे अब हम परेशान है करते, जब तू हमका सबका परेशान करे तब ना आए। जाते देख के आई। ज्यादा बोलता है, चुप्पे चला जा खेते में बताई। सासुगन कहाँ कमा खमा, वो कमा खा के जिन कहा। कहो मोटे, कौनो मुँह? कोई ना यार, तनिक धान देखे जात रहे, साँड़ जू बिया ले हैं यार। ये तू धान देख्या, बजरी देख्या, और कौनो काम ना है। का करी, ई सब ना देखब तो के देखे? बाबू हमरे अकेल हाँ, बतावत हा। एक चीज तोका बताई चलबे। कहाँ? एक खोरे में यार अमरूद बहुत पाक है, ओकरे मशीनिया पे। देखा यार, हम जाब ना, हमरा भाई जाते साँड़ हाँके जो ना, तोहका जाए खोजा, चला जा। अरे यार, चला तोड़वाए ला, एक बोरी ले चल के मंडी चढ़ा दिया वही। हाँ, मंडी में चढ़ावे का है कि बात है? अब वही जान ला, बहुत महंग बिचाता है, बेचे के कहते चढ़ावे नहीं। अरे तो यार, तू तोड़ के बेच ले, अबे हमका पैसे की जरूरत ना है ना। हाँ, तू महाराजा के बेटवा है ना, हज जा एकदम ना। अरे 10-20 रुपये राहत बहुत आए हमरे लगे। ऐसा बताए दई है, और काल तो मांगत रहे हमसे कि 20 रुपये दे दे, समोसा खाए क्या है। अरे तो कल मांगत रहे, आज है। ली ना, चला, आज हमका खवाए दे, फिर चला। ना, ना यार, अच्छा चला। ओ, पहले सुना, एक दो बोरी तोड़े होए, ले चल के बेचे होए, 100 रुपये किलो बा मंडी में। 100 रुपये किलो अमरूद है? और का, 1 कुंटल बेचे होए 1000, 500-500 रखे होए, एक महीना खर्चा चले। सही कहत, आवा चली। चला। ये देखा, दुइनो में फरा है खूब। फरा तो है यार, हमका पके से ज्यादा एमा कच्चा देखात है। अरे यार, सब पाक बा, सबेरवा तक एकदम पियर होइ जाए। का मतलब रहे, हमका तोहका लइ जाए मंडी में जब पियर होइ जाए? बेचे भी ना। अच्छा, जा फिर चढ़ा, हम जौन आटे ना बिनत ही हियाँ। मतलब जब हम चढ़ पावत ही तो तोका काहे बिना लिया के आई, बताओ? भाई, पेड़ पे चढ़ावते हमका लिया आया है। तो वही बिना तोका आधा देबे। तू जा फटे से हमका पकड़ाए जा, फटाफट हम रखे जाई टंकी। के इतना बारिश भय बाटे, पेड़ पे चढ़ब, सरक के गिरे थोड़ी है। इतना ऊपर ना चढ़ावत है, तोका सपेता ना हो, अमरूदे के पेड़ा है, बहुत बड़ा ना है ना। संजोग हेरे के थोड़ी होत, पता लाग गोड़े सरक ग तो। ऐसे ना मिल जाए 500 रुपया 1 घंटा तोड़े में, जा। जा लखा जिन, जल्दी करा, आपन ना हो, यहाँ आया चोरी करे, ऊपर से 1 घंटा इंतजार करता है। चला, चला, ढकेल दिया, अगर ना चढ़ पावत हो। देखे रहा, अरे बगल के बात बताया। हम देखे, जितना जल्दी जल्दी हो सके उतना जल्दी तोड़े आए। कहत ही हिलाए दी, गिर जाए। अरे यार, चढ़ जाता है यार, अब हिलाए फूट जाए और तो नुकसान न हो जाए। जने और तो जानू जाए हिलावत हन के हम लपा लप। जल्दी जल्दी लुकावा। लुकावत है, चढ़े तो देबे। चढ़े ना, डंडा कई गया। वाह, वाह, ऊपर वाह, खूब पाका है। अरे, हमहू देखत ही। अपना चढ़े न का पेड़े उड़े पे। अरे, त हम निचवा देखत ही। निचवा ही देखबे तू। यार, एको अमरुदवे ना देखात है, ऊपर से खूब देखात रहे। पुलुइया देखा, पुलुइया पे। देखत ही, हाँ, गोड़ ना तोड़े का है हमका। है ना, ले। सारे अमरूद तोड़े चला आया है। हाँ, ले बे। लाओ बे, लाओ, लाओ। उतार, नीचे उतार। आवा काका, आवा। अमरूद हम तोहरे सब बने लगाए यही। हैं? उतर जल्दी। उतरत ही। अरे ना उतर पाओ तो बताया। उतर, नीचे उतर। उतरत ही भैया। अरे। हाँ। तोका के कहिस अमरूद पेड़ पे चढ़े का? के कहिस? भैया हम बतावत ही, हम आपे धान देखे जात रहे, बाबू हमरे भेजे रहे ने। तो का एपा चढ़ गए रहू, का करे बिना चढ़ी रहू पेड़वा पर तू? हम अकेल ना आ रहे हैं। अरे अकेल ना आ रहे, का करे चढ़ू? तो चढ़ा ना रहने। ओ नहीं कहें चढ़ के तोड़ ले, एका मंडी में बेचे हुए सवेरे। अच्छा, तू मंडी में बेचबू, मंडी में, मंडी में बेचबू, हाँ? ए, भैया, काहे मारता है यार? मंडी में बेचबू? रहते मारे, हम आज पहली बार आ रहे और कबो ना आवत रहे तोरे पेड़े पे। अरे, ऐसे कैसे उठा साले से फेंक देबो, हम चला जाबे, आज के बाद देखाई पड़त तो। भैया, गलती होइ गई ना, अब हमको नहीं टकलू लिया के आए रहने। तो तोहरे ना दिमाग है, पेड़ पे चाहे क्यों नहीं? हाँ? हमका भैया खाए वाली चीज आटे, केउ कुछ न कही, हिकता एक अमरूद तोरे चढ़ा रहे बस। साले तोहार दिमाग खराब होइ गया, ये गोड़वा पकड़ के पलटी दे, मारब एक लात। भैया उठ पहले। मारा ना, अपने बाबू से कही हमहू पेड़ लगवा लेबे। पेड़ लगवा लेबू, तोका ना समझ में आवे चाही, केउ पेड़ लगाए है, तू केथा बिना लगाए है? खाए बिना अमरूद। हाँ, तो खाए बिना लगाए है ना, तो का करे मंडी बेचे बिना लइ जात रहते? अरे हम ना लइ जात रहे, हम टकलू कहे में आए हैं और अउतो ना रहे, जात रहे आप धान देखे, साँड़ चर जाता है। साँड़ चर जाता तो का करे? का करे हमरे पेड़वा चढ़ू, का करे चढ़ू? मंडी जाए बिना। साले फिर मंडी के नाम दबा दे, टेटुआ ही, जान लहनी पूरी जा दिया। खड़ा पहले। कै अमरूद ले आ? एक खे, ये इतना बड़ा पाए बस। चल ठीक है, एक ही पाया लाई, भाग, भाग, भाग जल्दी, भाग, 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 नहीं डंडा उठ गया ना साले। आए, मूड खराब कइ देहे यहाँ सारन। पेड़े पे चढ़ चढ़ पूरा अमरूद चबाए लेइहैं। हम सोचा था ये सोग्गा सब गिराए देता है। जल्दी जल्दी चला जाए, केउ देख ना पावे। ए हो, कहाँ जाता हो? कतो ना, घरे जात रहे। अरे धान देखा यार, भगवान बरसे लागेन, भीज गए। भीज लागत है ई? तो? ई चेहटा उहटा लगा जैसे गिरा उरा रहा कतो। बक बे, गिरी ना, हम गिर जाब भला। अमरूद खाबे? हे भाई, अमरूद ना खाब हम, अमरूद बहुत खा लीन आज, पेट भर गया है हमार। कहाँ खाए बे तो ना अमरूद? आए? कहाँ? कतो ना, नहीं, मशीनिया पे। हम बताउ देब। का बतउबे घंटा, पहिले मार मूर देहे यहाँ। हाँ? हाँ, गिराय के मारे यहाँ हमका। सही में बे? और का? तब तो सोचे हम यहाँ कहाँ से माटी लाग गए, और तू कहा तक मारे नहीं खाए। चुप रहा, बाबू आवत हमरे। ए लौंडे, का करता रहता है ये? जौन खाए ना, तो उहे देख के लौटा ही। मार सुन खाए नाती, पूरा खेते भर में हेर आए हम। मार खा के आवत हम। का तो उल्टा सीधा बोलता, कुछ ना बाबू। ना है। अब पहले बताओ कैसे चाट वाट लगाए हैं कुल? अमरूद तोरावे गए रहन, कचरा कहाँ है? ना है बाबू, सुना पहले। मारिस है, बताओ। चोरावे गए रहन ना। हमार बतिया सुनबे? का भा? जानता धनवा में पनिया ज्यादा होइ गया ना, उहे नलिया में उलचत रहे है, जने दूसरे खेते में चला जाए। चला ठीक है, चरौरत ना ना? ना है। जौन टंकी के लगा अमरूद के पेड़वा है ना, हाँ। वो हमन चोरावत रहेन, दुई जने रहेन ना। कहो? अकेले दम हइये ना बा, थाम ले उनका जो जे का अटे। अरे यार, तू जाबे अपने घरे यार, दिमाग खराब करता है। अरे तो का पिठिया से पानी उलचत रहा तू? इनका हथवा से उलचत रहे बाबू। जाना? तो कैसे चाहटा वाहटा लाग गवा भाई? ए, काका, इनका सम्हारा नहीं, बहुत बिगड़ जाता है। जाता कि ना यार, दिमाग खराब करता है। बिना मारे सुधरी ना, देख ले। हमार का मतलब, जौनी भेजा करी, तई जल्दी भाग जाओ करा। 1 घंटा लगत है सब्जी लावक रहन बाजार से। बिना मारे सुधरिए ना ए। तू जाता कि नहीं? बाबू, अब जौन काम करी, हमहिन करी, तू तो कुछ करबे ना, सब्जिये जाए खुदे ला ले होते हैं। अरे, साइकिल से हम जाई उतनी दूर, साइकिल लावे, देखा, सब्जी लावे। कैसे हर बात के जवाब देता है, इनका ही तो संस्कार सिखाया है। चला जा यार, काहे के दिमाग खराब करता है? अरे यार, ऐसे साले सुबिया गया हम, चल चुप्पे घरे। चला। चला, चला, काहे के? जौनी में जाए, गली, गली हेरे इनका।